तोन्हे एक बुढ़े, ई देत है, ई ढूंढी चूरा हम्मे दे दे, और तू जा घरे। हम ना देब, चाहे जवन आज होइ जाए, हम देब ना, हम अपने बच्ची के बनवा के लेके जात है। का रे बच्ची के माई, तब सुबेरे से निकरा है, अबहिन तोरे बच्ची घरा केतना दूर बा? दूरे, दूसर रास्ता पकड़ लेवे होबे बच्ची बाऊ। कवन रास्ता? ई तो तब की आ रहा, जंगल वंगल ना पड़ा रहा। हम कहाँ आ रहे हैं? अरे बच्ची बाऊ, चढ़ गया रिक्शे से। रतिया दिना चढ़ते है, केतना चढ़ी? अरे कुछ पैदलो चलाई दे। अब चढ़ गया, बैठ गया वो। डाकू माँ। सरदार ली। डाकू का? सरदार ली। हमारी ली। सरदार। उसको साले को मैं बोला आगे से, हम बोले आगे से ले कि सारे पीछे से काहे मारता है? सरदार, तुम कहे पीछे से ले। एकदम सार पागल है। चल सारे आगे। हाँ सरदार ली। तोहका सरऊ निखार देब, दू दू बंदूक नहीं चला। अरे सारे। सरदार, ना निकाली। तो आगे चल। सरदार, अब बताओ कैसे ले, आगे से ले पीछे से? का ले ले रखे है का, हम सारे कहूँ से आही बाई का? कुछ ना रे, सुने। हाँ। बहुत दिने से ठंडी में परेशान होई है। हाँ। और कहूँ देखात ना हो जंगलवा, तो ये तो कौने जंगले में आई है अपने सोने, यहाँ तो कुछ देखाते ना है शिकार उकार यार। अब जान ले बहुत दिन होई बा मुजरे उजरे सुने, अब मजा ना आवत एकदम। अरे जवानी में चाहिए है तो मुजरा करावा यार मौसी। एकदम लेड़ी फेंके लागे, ऐसे कुछ दिन रहे लेड़ी फेंके लागे। लेड़ी? तो भटे तसला लाती? तसला ना लावा। हाँ, फिर का लाती? अंग्रेज के गांड ना बना। हम तो सोने के सिक्का देती पीछे से, जब मैं बोले तसला लाती। एक काम करा, अब कुछ देर और चला और देख ये कहूँ के जान मिले कौनो, ठीक है? मलेशिया न करवाइबे? मलेशिया, हाँ, हाँ, कह दे, कह दे। ओढ़ाई के लेकिन। ओढ़ाई। ले ले अब एकदम बढ़िया से। बस कर सारे, बस, बस। सारे हमने लवंडा बना ही दे, लवंडी बना, सारे अंग्रेज हो ये तो तोहरे सुन। सारे हम लवंडी, सारे एकदम पागल हो ये तोर सुन। चल सारे हमरे साथे हेरा, आज कहूँ कौनो मिले, चाहे जे मिले उठावा ओका। चला। ढूंढी बहुत दिन से मिली ना अब खाए, और ढूंढी चाहे जवन ढूंढी लेके जाते पहले प्रेम से मांगे। चिनिया वाली, गुड़ा वाली। चलतन कच्ची सहरी चबाल भूख लाग हो। अरे ससुर, ढेरी साल भरे में ढूंढी एक्के बार मिले थे ढूंढी चूरा, ओका ढूंढी लेक बत, मतलब जौन सोना कुल सोना दई के ढूंढी लइए, कौन हेरा। चला, चला। एक जनी आगे ले, एक जनी पीछे रहे। बच्ची के माई, का का भरे है, इतना ओजन बा? 5 किलो गोलका, 5 किलो लमका। ई का होत है? अरे 5 किलो ढूढ़िया, 5 किलो है सबका जौन गट्टवा होत है। अच्छा, तब यस बताओ। आओ, आओ, ले, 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 आओ। अरे, अब तुन कहाँ जात हऊ? बड़ा दिन बाद आज गाम घाम भा बाटे लागत। कूद जाई का नदिये में? अगर एको नयन आज कूद जाब। आ। अरे, जा न हो, अब तू न। बच्ची के माई तब से चढ़े है, थोर कब ठाड़ ओड़ होइली। चलो जंगल में देखा जाए। चलो। कौनो ओर तो देखात ना है रे कहूँ कुछ। का बात? ना देखाई दे, डेढ़ मिनट अभी ना कहूँ। ऐसे पूछा बुढ़वा से, कहाँ से इतना बढ़िया सढ़िया दुल्हन ले जाए, सारा जंगल में कहाँ जात बा अकेले अकेले? दादा। और पीछे का बा? हाँ, बच्चा। दुल्हनिया कहाँ लग जात है यार? तोहरे नजर में दुल्हन आवत बे? अरे का चैलात जात है का? चैलात ना जात है, जात है अपने बच्ची के हियाँ खिचड़ी घुघरी लेके। बच्चिया की हियाँ? खिचड़ी घुघरी? चल, चल, चल। का बुढ़े का? खिचड़ी घुघरी। खिचड़ी घुघरी? घुघरी बा? घुघरी? हाँ। लमका हेत्ते हेत्ते बा, हेत्ते हेत्ते बा लमका। रुक, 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 रुक। सारे ऑर्केस्ट्रा बनाए है, सारू नाचे के सरदार जी का बा? काहे नाचत है यार? हे? अरे हम गए तुम दुल्हनिया देख के। लगाई ली। अरे, हम सरदार है, तोन्हे सरदार है। तोन्हे एक बुढ़े, ई देत है, ई ढूंढी चूरा हम्मे दे दे, और तू जा घरे। हम ना देब, चाहे जवन आज होइ जाए, हम देब ना। हम अपने बच्ची के बनवा के लेके जात है। पगला जिन बुड्ढे, चार इतना सोना चांदी दे देब दौलत में, का जानी कितना ढूंढी चूरे बनवा लीबे। हम देबे न करब, हम अपने बच्ची के लेके के घर बनवा लीबे। अरे सरदार, लई से दूसर दुल्हन देवाई दे, दे दे, कर लेके जाए दे। नहीं, कुछ ना। ये ढूंढी चूरे दे दे, आपन दोनों परानी जाए। नहीं तो तू जाबे करबे ना, था दुल्हन के लिए चला जाए। नहीं सरदार, तू ढूंढी चूरे ले ले, हम दुल्हन ले जाब। अरे ससुर, बड़का हवस भा है, हवस के तो बाप। तू नहीं लेके जाबे, मुँह देखे बड़ा शीशा में। हे, अपने सुन चल। ए बुड्ढा माने ना, एक उठा। इनके कैसे डांटत बाटे? और वाला ही ले। कुल उठा। ले चल अपने अड्डा पे। हमार ढूंढी ना छुए। ए दादा, दाग दे। ले चल अड्डे पे। और देख, पिछवाड़ा ही गील हो जाए। हट साले बुड्ढे, छोड़ का। चल। ले चल। रुका, अब्बा हम साइकिल छोड़ बुड्ढे। अरे गढ़ू बा। सरदार ली। आओ, बुड्ढे तुम आ नहीं तो जा। ए बुड्ढे, चल, निकल। हो देखा सारे इनके। बुढ़वा का मेहरारुआ का बोलत हन उन्हें? कहाँ लइ जात हन ओका? रुका, आई हमरे गाँव में कोरिये कहाँ जात हन इन्हें सारन? रुका, आवत है हूँ। हाँ। आ साले इधर आ। तो कल उठवा। हम न भैया, हम न भाई। उठवा ना साले, चाप दे उल्ट गया बे। उठा साले। साला ई कौनी चक्की कांटा खियावत है, एकदम सार प्लास्टिक फाइबर जैसे होई बा कुंटल। हम एका छोड़ दे, बच्ची के माई। सारे। बच्ची के माई। बुड्ढे, ज्यादा होशियारी नहीं। ए, अपने सारे चले गए, हम एकदम कर आए हैं। डाकू का? हाँ, सरदार ली। इसको बांधो, बुड्ढे को, साले को बांध दो। ए, सारे एकदम पागल घर बन गए है सरऊ। हम बांधत है पागल सारे कि बुड्ढा बन गया। अपने तो क्या बांध दे। और तू सारे मुंह बना के। सरदार अपने कहे है कि हमें बांधे। बुढ़वा के बांधा, बुढ़वा के, और बुढ़िया के घरे बूढ़ तो ना है, लेकिन कहा पर जा। दुल्हन है, दुल्हन। अरे बांध, बांध, बांध का बुड्ढा के। अरे मुंह में का पानी आ जात तोरे सन के है या? ए बुड्ढे चुप रहे। मैं पिछवाड़े बुड्ढे मारूंगा, इधर हाथ कर। अब के है वो का, अब जान क्या बा। सचवा होई दे तो सौदा कहा थी ससुर समय पर सोना चांदी दे दी, कऊ घर भर देबे, ढूंढी चूरे, ढूंढी चूरे बनवाए लिहे, दे दे, हमें सुन खाए, लेकिन अब तू ना माने, एहू छोड़ जा मेहरारू के, तू चला जा, जितना कहिबे उतना दे देबे सोना चांदी। अरे बुड्ढे में झटिया गया, बुड्ढे। हम्मा ढूंढी चाही ए चूरा। बुड्ढे। बांध दे सरदार। तू तो जाएगा, चले जाएंगे। ठीक है। हम बैठे थे। हम बैठा। बैठा हमें पता। सरदार नहीं बैठी। सरदार के चक्कर ओक्कर आवत का? चक्कर ना रे, ले आओ। सरदार ढूंढिए लाई। चक्कर ले आई। ढूंढिए भाई ना खोल जाए। ढूंढी तो ने खा, हम हे! ढूंढी के माई खियावा। खाइए अपने सोन। हाँ। ढूंढी के माई खियावा। हम तो दुल्हन पाए हन कर दे। ले आ। जाए दे। भाई, सरदार दुल्हन पहुँचाई दे, अपने सोन चबाई उठे, खाए उठे। नहीं, सही कहा थे। हाँ, सरदार ले पहुँचाई दे। सरदार लगे पके तो पैसा कहाँ से ठंडी में जाओ? हे, ई खा, ढूंढिया। अच्छा, ओमे कौनो मजा ना बा। अच्छा, हमने के काल नमक लगे हिंग लगा के हाँ। हो जाए काम। हम कहा थे बच्ची के माई छोड़ द्या, अब्बे नाई हमसे बुरा क्या होना। दे। एका देखत हिया, चापे के बाद सारे झूर झूर लेड़ी फेंकबे। ठीक है? तो बड़ा बढ़िया, बढ़िया एकदम चमकत बा साड़ी। ऐसे जब तू हंसत हो ना, तो हमरे शर्म लाग जाए, मजा ना आया। हाँ। अरे हाँ, देखत है। अरे, हाँ, अरे ये दुल्हन आँख मारत बे। आँख मार दिया। अरे, अरे, करेजवा में हल जात। हल जात में पार हो गई थी। एकदम छेद देखा पीछे कंचू नहीं जाए। का देखत है? दुल्हनिया का आँख मार दुल्हनिया। ए काला। का है? यहाँ, यहाँ सारे, यहाँ। हाँ सरदार। यहाँ सारे। अरे सरदार, दुल्हन तक बुला थे। का सारे चढ़िया थे, मुँह में सारे भेली भरा बा, चुप, चुप है, चुप है। बानर, चुप है, ना करते सारे। पागल। ई हम बैठ गए सर। का सारे खाने हैं, का खाने हैं? अरे राम, सारे गोली लाग होता, सारे मुआई जा रही। सरदारनी, सरदारनी, इसको लेके जाए। यहाँ सारे, यहाँ, यहाँ। का भाया सारे सुगरी के बच्चा जबे पावत हैं। सारे सुन पहुँचे, सारे पागल घर पहुँचा है, तो सारे पैसा दुगुना आ गया। लंगड़ न होई सारे तोर से दौड़ा दौड़ा लेड़ी ना पहुँचे, पैसा दुकान का दे पैबे। अरे तू कहाँ वहाँ ना बाटे। हे, कुल हमारा ही बनावा उन्हें है। चली ने। इतना, इतना हम तो कहब ने। हाँ। सरदार चली दोनों मिले, हे, ऐसे, ऐसे डांट दी। दुल्हन के भाग चली। ए भगवान, एन्ने डाकू से कैसो बचौत्या, हमार बुढ़ियो सठिया आई गए बा। एन्ने जौन सठियान हैं, सठियाने हैं। अरे के भाई ये भगवान, केहू के भेज द्या। बुढ़े साला, माँ काली, हमरे सन काली खुदे पूजे है। तू हम भगवान पूजे है। भगवानों के लेड़ी झूर कई देब, आवे दे साला। आज तो जल जा। तो चलो लगा के रोक ले जा दुकानिया पे। ए, कौन है रे तूने? कौन है तूने रे? सुनात नहीं तूने के? अरे कौने सारे कितनी हिम्मत, कौन बेकार रे, हमने तो नहीं सारे खियाई जान। अरे सरदार, सोई गए, नींद आई रही। कौन है सरदार, बतावा, दाग दी। दाग दी। या है सारे। अरे कौन है? देखा नहीं सराऊ। ढेर लड़ गया, दिन हमरे ढेर लड़। सरदार कौन है? या है सारे, अरे या है। हम हिन को मार बे सार। तूने कौन है रे? कौन है तूने? या है हम, या देख, या। कहाँ बा? ए, या है, अब मारे बोल दिया बे। सरदार, कौन बोलत बा? ऑर्डर दे, दाग दी, कहाँ बा? हाँ, ऑर्डर दे, दाग दी सारे। ए, हरिया, हरिया, का पे लगा लखा, ए, हरिया देखा। ये हरिया ए, तोहरे मेहरारू के ऐसी तैसी करूँ। ये हरिया देखा, ये हरिया, या है। अरे, कौन धान गिराई देता? एक ठे नया चला, देखनी भर्ती उर्ती अरे! भर्ती उर्ती ले लायक बा कि ना, देखा का है। इतना सोना चांदी दे देब, लइके तू जा, हट जा यहाँ से तू। हट जा। सामने से। एक मिनट रुका, हम पहले बुढ़वा से मिल ली तब एका तक। सोना चांदी दे, हटाओ। हट! चल, चल, सोना चांदी दे। चल। दादा। हाँ भैया। अरे सोना चांदी के कैसे का मैटर हमका बताइबा? हम जात रहे अपने बच्ची के घूरे खिचड़ी लेके, जंगलों में, रास्तों भटक गए रहे। इनके सुनो। तब इन्हें मिल गए, हमरे बुढ़िया किडनैप कइले हैं। और कहाँ दुल्हनिया की, इतना जवान दुल्हन कहाँ ले जाते, कुछ रूम करावत है इन्हें जंगलों में? अरे बूढ़ है। बूढ़ है, चमकौआ साड़ी पहिरा है, बूढ़ है। काव करी, बतावा, उहे करी। बस, बात खत्म। तोका काव चाही? अरे देखा, कोई गोली वोली हमका कुछ ना चाही दादा, हमार यही। हाँ। तोहार कष्ट अब खत्म हो गया, अब ही। कष्ट का? अरे भाई, पुण्य खगड़िया में सरदार, सन जो ले ले जाते कहता है, अब वैसे पेल दे। मारा सारे झूर हो गया, रुक जा, एक चानस पूछ दी। सरदारनी, मैं ऐसे पिलवाती। ए! हाँ। सोना के अरे सरदार। नीचे का कौन मिला जिंदा है? कौन नीचे का? हमार गोली कौन सार निखारिस? गोलियां। गोलियां के मारे गोलियां छोरी बंदूक से उल्टा पकड़े पड़े पेल दे पे उल्ट गया भाई। हाँ, यार। नीचवा रख दे, ना चापा पे तारा कहीं निकली। बंदूक उल्टा पकड़ जाते हैं। नहीं, नीचे कौन? कहाँ ट्रेनिंग ले रहे हैं? बुड्ढे, हाँ। एक मिनट, हम खोला थी तोहार। ए, दादा, हाँ। तो अपने मेहरारू उठावा, वहीं चला। इनका न जाए दे। ए! ले, अगले चले चला बाजारे में, दे बच्चे, ए! बहुत होशियार बनते रहे। तोहरे दुल्हनी के, बहिनी के, बंदूकरा उठा ले जा, चुप। ए बुड्ढा। इनका के सरदार बना दिए? निकल, यहाँ से निकला, तो सुन। बहुत भारी गलती। बंदूक उल्टा पकड़े हैं, आज चापत बा। पीछे के धुआं फेंके से नहीं। अगवा कहीं डालत, ऊपर कहीं निकले, का जाने रहे तो सुन। और जौन ज्यादा कूदत है तो सुन, ये का करे आ रहे है तूने? ये का करे आ रहे है तूने, बताओ? ई का रे? ई का है? कह दिया कम का सरदार ली। अच्छा। सारी उल्टा, हरदम उल्टा। हमें कुछ शंका लागत रहा। होई गए, जौन करत। छोड़, तो हम छोड़ देते ही, अब की अगर एक दाम भेटावे ना, तब की पैंट गीला होइए तो सुन के जात है। कर सार गोलिया। गोलिया थमना गोलिया देन कहाँ सरदार, गोलिया? थैलिया में। निकाल, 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 बहन, निकाल। का ये? का आवत नहीं खरीदे? ओकरे थैलिया में कहाँ भे, हमरे थैलिया में एक में बा। देखा, देखा बाटे। अब कौन खरीदे? अब कौन खरीदे? वाली गोली। अब ओका जा पीछे मार के सोया। सारे दुल्हनिया भी गई, धूड़ी चूरा, सब कुछ गया। अरे, हमारे एक बंदूक भी गया। सरदार ली। साले, तोहरे चूतिया पे तो जाए।